गन्नो लगाए दे। अच्छा है बच्चा हमार ले आइन गन्ना, माता जी के चढ़ाए दिहन। तुलसी मैया, हे तुलसी मैया, सबके मनोकामना पूर किहू महतारी। हे महतारी, जौन धूप दीप अगरबत्ती बा स्वीकार करो माई मोर महारानी तुलसी माई। आज कन्हैया के साथे इनके विवाह के दिन है। तुलसी विवाह की हार्दिक शुभकामनाएं। जीजी, पूजा कइ लिहू? हम सोचे चली दुइ ठो भजन तुलसी विवाह के गाय दी। अरे नीक किहू बहिनी, आई हो, हम यहाँ अगोरत रहन कि अकेले काव गाई, काव करी। देखो नीक लागत ही तुलसी जी। हाँ जीजी, इतना दिया जलाए दिए, दूरिये से देखात बा, बहुत नीक लागत ही माता तुलसी जी। आज लागत ही दुलहिन बनी है, लालरी एकदम। आज अंगना में तुलसी का ब्याह सखियों, आज अंगना में तुलसी का ब्याह सखियों, पत्ते पत्ते पे, पत्ते पत्ते पे मोहन का नाम सखियों, पत्ते पत्ते पे मोहन का नाम सखियों। आज अंगना में तुलसी का ब्याह सखियों, पत्ते पत्ते पे मोहन का नाम सखियों, पत्ते पत्ते पे मोहन का नाम सखियों। आज अंगना में तुलसी का नाम सखियों, पत्ते पत्ते पे घनश्याम नाम सखियों, पत्ते पत्ते पे मोहन का नाम सखियों। तुलसा महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसा महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। कौन रंगा तुलसी का, कौन रंगा मोजर, कौन रंगा मोजर हो सखी, कौन रंगा कृष्ण कन्हैया, तुलसी के मन भावै, तुलसी के मन भावै। हरे रंग तुलसी के पतवा तो लाल रंग, मोजर तो लाल रंग, मोजर हो सखी, सांवरे रंग कृष्ण कन्हैया, तुलसी के मनवा भावै, तुलसी के मनवा भावै हो। ओहो जीजी, अकेले दोनों जनी भजन कीर्तन करते हो, हमें एक टोक नाई बतायो कि तुलसी जी के दिया जलावते हो, तुलसी जी के पूजा शुरू कर दियो। हम जान नाई पाए, तो लड़के कहे लागिन कि मम्मी हो, चाची गई बड़की अम्मा के, तब हम दौड़ी दौड़ी भागी भागी आवत बाटी। कहो जीजी, काहे एक पात में दुई भात किहे बाटी? अरे बहिनी, हम काहे एक पात में दुई भात करब? हम चाहत रहे सब जनी इकट्ठा होइके पूजा पाठ कीन जा, तनिका भजन कीर्तन हुए। लेकिन का करी, गदाबेरिया होइ गया, हम कहन अब शुरू करी। कोनो लड़के वे रही नहीं कि सनेसा पहुँचाई दे। चलो आ हो तो तू गाई दियो, और काव करी हम भला? काहे सोचत ही भला तू बहिनी? हाँ जीजी, हम तो दूरिया से देखेन कि दीदी दियवा जलावत बाटी, तो हमहू चली आए। ऐसा कुछ नहीं रहा कि जीजी हमें सनेसा दे दिही, तू ना दिही। दिलवा के बात हो नारायण पूछे तुलसी से, दिलवा के बात हो नारायण पूछे तुलसी से, दिलवा के बात हो। भइल भीनु सार हो, उठा हो रानी तुलसी, भइल भीनु सार हो, उठा हो रानी तुलसी, उठ रानी तुलसी हो अंगना बहार। अइहें सालिग्राम हो, उठा हो रानी तुलसी, अइहें सालिग्राम हो, उठा हो रानी तुलसी, भइल भीनु सार हो, उठा हो रानी तुलसी। ए दीदी, तू तो अंगना में बड़ा सुंदर रंगोली बनाई हो यार। गजब, देवउठनी एकादशी के एकदम बढ़िया भगवान जी के देखो सीढ़ियो गजब बनवाए दिए हो तू तो। राम सीता कुल लिख के मार दिया, जगजगाए दिए, बड़ा निक लागत बा दीदी। हाँ बहिनी, का करी, पता है, चौरे काटा आज कहत हिन, क्योंकि पहले चौरवे काटा का होत रहा। दिन एकादशी होइ, चाउरे काटे के नाई करे के चाही। अब एक से एक भाई पंडित निकर आए, एक से एक लोग निकर आए, तो जानती हो का रहा, पुट्टी धरा रहा, वही पुट्टिया से थोड़ा सा उ रहा दीपावली का रंग बचा, उ जौन होत रहे रंगोलिया, वही सब कर ला तनिका बनाए दी, नाई बनाई तो सुन सुन लागत रहा। सीताराम सीताराम लिख दिया ना, भगवान माता लक्ष्मी जी के चरण कदम पादुका, जो राम जी जौन सीढ़िया पे चढ़त आवत ही नहीं, जइहे मंदिर मंदिर से ही उठो दियो, बैठो दियो, आओ दियो, बैठो दियो। ए दीदी, सही कहत है, बड़ा निक लागत है। एक ठो फोटो खींच देती एकर, हम पठाई देत ना तो अपने स्टेटस डाल दे मोबाइल में, अपने नैहरे पठाई देखाई कि हमार जेठान देखो कितना निक रंगोली बनावत ही, कितना निक सजावत ही। उनके लोगन तो ऐसे दीदी सादा सादा कइ दिए थी। अरे नाई, अगर हो सका तो थोड़ा तो भाई साज सज्जा जरूरी होत है। हाँ जीजी, बड़ा निक लागत है, बड़ा सुंदर लागत है। तनिका सेल्फी ले लेती हूँ, हमारा फोटो खींच देते ही में। अच्छा रुको लड़िकवन का बुलाई थे, तब फोटो खिंचवाए लीन जा, निक लागत बा। अरे जीजी, आज खाटू श्याम जी के जन्मदिन हुए, आज माता तुलसी जी के बियाह हुए, देवउठनी एकादशी हुए, केतना त्योहार एक साथ होए बा। अब आज परिक्रमा अयोध्या जी के चलत बा, देखत नाई हो पूरा मार भीड़ मची बा, पचकोसी वाला चलत बा। का करी जीजी, हमरो मना कहा था परिक्रमा करे, लेकिन हिम्मत ही नाई बा दादा। पचकोसी का, 14 कोसी का, पचकोसी कैली तो है बहुत रहा, लेकिन देखो का बताई। नहीं जीजी, तीज त्योहार रहा था तो पता है, हमार मन बड़ा खुश रहा था।